अच्छा, ई बतावे तिलोकिया। का? यार, दुनिया के हर महतारी के सपना रहत हमका एकदम नीक, सुशील, भोला दामाद मिले। हाँ, और का? तो यार, हम केके के सपना पूर करी? यार, का करत हैं, आवत नाहीं ना यार ये। कहो, काहे हमका बोलाया? यार, तुहीं से काम रहा एक यार। अरे यार, तो घर आ सकत रहा है। अब है यार, सुबह से तो घरे तोरे अम्मा यार चरचरात ही, मैंने ना आया यार। कैसे बटुरा है तू एकदम? थोड़ा सहलाओ लगा था सुबह सवेरे। कौन काम हमसे ही है तोका? यार, चला यार, जल्दी यार, तैयार हो, चल के तोरे भौजी का आने चले गया यार। कहो, उनसे झगड़ा के रह गया, 6 महीना होइ गया उनका। बताओ, ठंडी बीत गया, तू अब जाता है लिया आवे? यार, कुछ ऐसे बात आई है ना, इससे जाए पड़ता है यार, जान ले। हाँ, नहीं तो ना जाते हैं। नहीं, जाए तो है यार, लेकिन यार, चला यार, तोहार मौका हेल्प चाहिए हमें। तो यार, हेमा हमका काहे लिया जाता? प्रधान कहबे तू की? प्रधान का लिया जाए यार, प्रधान एक भल होते तो अपन मेहरारू ना ला लेते ना यार, बता, बता तू हमका। तो हमरे कौन मेहरारू है यार? ना यार, समझता है यार, असल में तोहार हुआँ रिश्तेदारी है, का हुआ तोहार हुआँ? मामा घर। मामा घर है? हाँ। मान ला कुछ बात विवाद भा, तुरंत तोरे मामा घरे भाग चलब यार हम। बची गए हुई। मतलब पहले से सोचे है। लफड़ा यार, मान ला हो यार, उनके यार बाबू बहुत हरामी हैं। चला ठीक है, चला चलब, लेकिन ढंग के कपड़ा पहन ले है तनी। हाँ यार, कपड़ा नहीं, कुर्ता बढ़िया सिया है, ताकि एकदम पहन चलब, हम सब डरा गया यार। अच्छा, केस कल हियाँ झगड़ा कैले है गाँव में? अरे, वो नहीं, वो जौन है यार, वो भगवती दिन। हाँ। मतलब, वो नहीं, उनके का नाम है, उनके बेटौना के, वो जियालाल। अच्छा। उन्हें मेहरारू बतलात रहे हम। हम कहे, "भौजी, अब की मतलब होली होली खेले जाए कि नहीं?" तो यार, वो भगवती दिन आइ गइन कान के यहाँ से, वो यार बमक गए हमरे ऊपर उल्टा सीधा यार। वही बात, बाद में बात बढ़ गया यार, झगड़ा लड़ाई ढेर होइ गया यार। वो मेहरारू हुआँ नइहरे पठाई तो झगड़ा होबे करे हियाँ। यार, वही भी न चलता है यार, हम कहे देखा जब होली होए यार, होली खेलब हम। चला ठीक है। ठीक है, जल्दी चला, तैयार हो, जल्दी चला, मोर भैया है यार, जान लन। हम तैयार हो, मिलत ही तोका। ठीक है यार, जल्दी चला। नमस्कार दोस्तों, हम आपके लिए बहुत ही मस्त गेमिंग ऐप लेकर आए हैं जिसका नाम रमी सर्कल है। यह एक सुरक्षित ऐप है जिसे आप रमी खेलकर आसानी से पैसे जीत सकते हैं। रमी सर्कल ऐप पे 1 करोड़ से भी ज्यादा सक्रिय खिलाड़ी हैं, जहां आप आराम से कैश गेम खेलकर पैसे जीत सकते हैं। तो आप डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक से डाउनलोड करते हैं तो आपको फर्स्ट डिपॉजिट पर 2000 तक का welcome bonus मिलेगा। तो रमी खेलो, कैश जीतो। रमी सर्कल खेलना काफ़ी आसान है, आपके फोन में काफ़ी स्मूथ चलता है, आप स्क्रीन पर देख सकते हैं। रमी सर्कल में आपके जीते हुए पैसे तुरंत और आसानी से सीधा आपके अकाउंट में ट्रांसफर कर सकते हैं। यह खेल जोखिम भरा है, इसमें आपकी लत भी लग सकती है, आप अपनी जिम्मेदारी से खेलें। इस गेम में वित्तीय जोखिम की संभावना शामिल है और इसकी लत लग सकती है। कृपया जिम्मेदारी से और अपने जोखिम पर खेलें। ओम जय शिव शंकर, जय शिव शंकर, सुबह नहाई, ठंडी न लागे, सुबह नहाई। अरे यार, टंकिया पनिया कितना ठंडा बा यार, ई। अरे यार, गुदसिया का हो गया? ऐसे पानी छिड़क ली यार, इतना दिन तक नहाए कुल ना, उखाड़ पाए यार, नहा लेब का उखाड़ लेबे। ओ, मुँह धो ली बा। कौआ स्नानं कुर्वन्ति। कौन बोलिस यार? अच्छा, हमका लगा जौन ऐसे नहात है, ये हमार मना बोलत है यार। बप्पा। बढ़िया तेरे नाम झारी यार। बस, अब जमत है आज ससुरारी जात है, अब कपड़ा पहली बढ़िया से अपन कुर्ता। कहाँ बा कुर्ता हमार? ए यार, बिजली वाले मारत हैं और मूड खराब कर देते हैं यार। ऊपर ससुरारी जात है, मारत आज और अंधेरा कर देता हमरे जिंदगी में यार। अब कुर्ता नहीं यार, हेरी हम कहाँ बा? ए, कोनिया एक हियाँ रखा बा। कवना फोन करता है यार ई? तिलोकी है ना। हेलो। कहाँ है यार, अउबे तोका लखत ही। आवत है भाई, वह कुर्तवा यार हेरत रहे यार, एक तो लाइटिये से काट लेने यार। कहाँ बाटे? यही पानी का रहरी एक लगा। अरहरिया में का करता है? अरे यार, अरहरिया में कुछ ना करते ही, चकरोटवा पर ही जौन गुप्ता खेतवा है बगलिए। अच्छा, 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 अच्छा। बस ठीक है, हम आइए पहिर के, तुरंत आवत ही, आवत ही। आवा। का यार, घरा शर्म लगत रहा का बैठा, जौन तू आखी हमका लगता तू? कहो, तू ऑपरेशन कराए हुआँ टाँका कटावे जाता है का? कवन टाँका काटा बे? त हुआँ ससुराल मुजरा करे जाता है। या बात है, ढंग बोला, हुआँ मुजरा करे जाते कि मेहरारू का माने जाते अपने हम। हमका नाहीं लगता है मेहरारू आई जी। तू यार पहले मुँह के भाखा या कह देता, कहे नहीं है, बता बता है। ई का पहिने है? का पहिरे है? ये कुर्ता है और का बटे? ई कुर्ता अटे, पहले देखा का ध्यान से। का देखी ध्यान से? ये अटे के पड़ोसी के जलन होए लागत, कुर्ता हमार देखे वीआईपी एकदम। पहले देखा, ई मैक्सी पहन के चला आया है। ई यार कहाँ से यार, ई सब कहाँ से पहिलिन हम यार, ये का? हमका का पता, हम तोरे घरे रहत ही। यार नाही, हम अपन कुर्ता पहिरे रहे यार, करिया करिया यार, सिया रहे हैं। जा यार, तू ढंग के कपड़ा पहन के उठिया। अरे यार, चला ठीक है, तू रुका रह, हम यार, हम आवत है बदल के यार। जा जल्दी आवा। अच्छा, अच्छा खासा, चला चलिए, ऐसे ना सही है ये। तू हियाँ जा यार, हुआँ बेइज्जती करावे जाबे। चल, तैसे रुका ये। तबे इनके मेहररुए भाग गए हैं। अब देखा एकदम। अब तो जैसे नेता दिखाता है। हाँ, चला, चलिए अब जल्दी। कहाँ थे, एक बात बतावा हो। का? आज तोरे घरे अगुआ यार हैं का हो? ई बात यार चाहे घरे वाले के पता हो चाहे ना, लेकिन कहीं से पड़ोसी के जरूर पता हो जात है। अरे यार, बैठा रहे हैं तो वह मतलब देखे हैं, चर्चा करते हैं शादी ब्याह का यार। अच्छा, ये बतावा, तोहरे जौन बुढ़ऊ हैं, हाँ। मलाई वलाई बेचत हैं का? पता ना यार, तू कैसे जानता है? ओके जौन साइकिल आ रहे हैं यार, पीछे के एरिया बहुत चाकल रहा है। अरे तो मान ले उनके मेहररुए मोट होए तब। हाँ, यो बात सही कहत है यार, लेकिन एक बात बतावा। हाँ। वो तो कहत है यार, जैसे मतलब लड़कवा वैसे हमार लड़कियो है। हाँ, है तो। तो यार का मतलब तोका बियाहो करे रहे? काहे? जब तोहरे इतना बड़ा दाढ़ी है तो लड़कियों की इतना बड़ी दाढ़ी हो यार। का भा? अब तू मूड खराब करता है। का बाटे? हैं? तनी सही से बोला तो बताए देते ही हम। ढंग के रहा, तू बताओ देते, मूड ना खराब किया हमारे। हियाँ से तू पैदल जा, हम गाड़ी लेके जात हियाँ पे। रुका रहा, हमारा पहले तेल निकाला, बताई तू। पहले हमारा पेट्रोल दे। अच्छा, आओ चला। हाँ, आवा चला, कह के। चला। अरे यार। रुका यार। तैं देख के गाड़ी वाड़ी चलावा कर, है? रास्ता में तो यार डारा बान्हा है, का देख के चलाई। डारा बान्हा है यार। यह यार घर है। ये देखा तो ना इन्हें। चला यार, बात करा। गाड़ी यहीं खड़ी कर दी। खड़ी करा का वहीं। रुका, बरवा झाड़ लिए, एकदम बताई। चला, चोन्हियारी इस कान के बाहर झाड़ है। का यार, तनी ये ढंग के बोला करा। चला अच्छा जल्दी। यार, लोकी के देखात ना हमें ससुराल में, कहाँ गए सब यार? हाँ यार, सही कहा था सुल्तान भाई। का कहे? यार, नाम ढंग लेकर आ, ससुरारी आया हमरे तू। जय राम जीजा। जय राम, जय राम। कहाँ से कल आते फाने आवता है? अरे माई, हमरे यार एक झुरवावे के धर रहे, वही पिछवा तुहीं से उठाए आवत है। अच्छा। और का हाल यह है? कहाँ माल है बे? माल नहीं यार, हाल पूछत है। अच्छा, हम आए? हाँ। ए, इनके ठीक है, हमारा खराब है। का भा तो है? जब 6-6 महीने अपने दीदी के रोके रहबे, विदाई न करबे, कहाँ हाँ आने आई? चला विदा करा। हाँ, घरा चला, बैठा उठा। अरे यार, तू कहाँ चला उठा बैठा? ई का बा बे? अरे यार, बैठे कहत ही। अच्छा, कहा था उठ के बैठा मतलब? अरे का हम सोवत ही यार? चला। साले ज्यादा ना बोल, साले आंडू पांडू समझता है क्या हमको? ससुरारी आ, यहाँ ऐठा ज्यादा है। ऐठे वाला कमवे करता था, ऐठे में ना का? पानी उनी मंगाई? पानी उनी हम तो घरन से पी के चली थी रिश्तेदारी में, भा पता ना मिले कि ना, नहीं मंगावा। मंगाई तो का कि ना पनिया? ए, ससुरारी है, है क्या? हुआ मंगाउबे न त का हमार शकल देखबे का? गुड़ मंगाई कि मिश्री? एक चीज है का? अब जौन कहा उहे मंगाए दी। दोनों मंगावा। ए दीदिया, पानी लेके आवा तो जीजा यहाँ। और चार गाँव चल लाई दे, बताई दे पूरे गाँव में। अरे घर में बाटी यार, अब बोलाउब तब सुनिहैं। चिल्लाए न देते कि यहाँ सढ़ुआए ना आई बगली के। तोका घरे चले बोले के है कि ना? 6 महीने से यहाँ बैठी है, बैठे बैठे खाती है। पहले पानी पी के दिमाग ठंडा कर ला, ओकरे बाद बोला। ए, एकर दिमाग ठंडा कर ले, बताई का के। जल्दी तैयार हो, चला को बताई तोका। हम जाबो अब ना अबे। जाबो अब ना कह के। यार, एमा मिठास कम ही है। हैं? मिठास कम ही है एमा। चीनी कम डाले हैं का यार, ई का बा ई? यार, नमक आटे का हमका लागत है। का भवा जीजा? का बा बे, ई आया है, लइके आया, खड़बिहर, खड़बिहर मिठाते ना इन्हें। देखी तो। ई कौनो मिश्री है ई? तो नमक आ यार। ए यार। इनका बे उल्टे काम छूट ना है, इनका आदत है। नमक लइके कहे गर्मी है, खाए के पीबे, पनिया ज्यादा पिया है। पानी वानी कुछ ना पिया, तू पहले तैयार हो, बताई तू। हम जाबो अब ना, चैतिया है, देखा ता झउआ काम भर दरा ना, माई हमरा अकेले परेशान होई हैं हियाँ। तोहरे नैहरवा में झउआ काम होइ गया, जौन हमरे हियाँ खेचब काम होइ गया, उ के करे? आपन झउआ उठावा और चल के हमरे हियाँ खेचब मिल के सब काम करा, समझू नहीं? यार, हम एक कहावत सुने रहे हैं। का? हर कामयाबी के पीछे एक औरत के हाथ होता है यार। तू दुनिया ऐसे लड़ता, हमका नहीं लगता तू सब लाइफ में कभू आगे बढ़ पाउबे। तो कौन बहुत हम आगे बढ़ ही न पावत है यार, यहीं बैठी हैं ये। अपने उत्तर प्रदेश यहीं बरे सब पीछे रह जाता है। हमारे वजह से? तोहरे वजह से ना यार, जौन ये किचाहिन करे है। सही कहा था बात यार तू। अरे यार जीजा, ये और 2-3 महीना रुका रहा, कमो धमो होइ गया, फिर लिया गया। तू सारे ने के का लखा था कि हम तोरे हियाँ घर जमाई बन के रही का हम? तोहका हियाँ रहे के ना कहा था। हाँ। हियाँ से तू जा, 3 महीना बाद विदाई हुई। अरे यार, जब 3 महीना बाद विदाई होत, बतावा था, दोनों गदेला लेके आए, हम के हुआँ देख के रही चेहरा हो रहा, बतावा। जौन चंदखिर में जलेबिया खिया रही, वही मुँह देख के रह ले है। तू यार और दुनिया के फालतू बात करत है यार। वैसे चिन्हत रहे तो झूठी माना तो तू और। यही तोहरे चलिए, अब तोहका हुआँ छोड़ के हम आए हैं, हुआँ ये सारा दिन लफंगाइन करे, कह दे, कमाए धमाए के पैसा के नहीं। यही तोहरे चलिए छोड़ के आए, के मारे तो आनी कुरा में भारता वही जान। जी नहीं हमका। बता देता ही। बहुत ऐंठे लाग्या तू आजकल। अब कई दिन ज्यादा जबान संभाल के बात करते हैं। ज्यादा तउआ जिन हमरे दीदी, गोता देता ही तोहका। ए सारे हल्के में जिन लेबे हमका, एकरे मामा के घर बा हियाँ बोलवाई लेब। का करिहे इनके मामा? मैं बताऊँ, चली का बे? चला लागत है, हमरे मामा के जानते ना है बे। जानते ना, चल ये बताई दें का हम। बड़ी नौटंकी आया, तू रहा ही पड़ी रहा तो। आया, आया, हियाँ नौटंकी मचावे, तू सब जा हियाँ से बस। जा, रहा ही, सड़ा ही अपन। यार, हमरे मामा के घर केहू हबो ना आया है। ये आगा तो मामा घर है। हाँ। हमारे यार खोपड़ी इतना तगड़े खराब होती है, का बताई यार। काहे, का भा? अच्छा, ई बतावे त्रिलोकिया। का? यार, दुनिया के हर महतारी के सपना रहत हमका एकदम नीक, सुशील, भोला दामाद मिले। हाँ, और का? तो यार, हम के सपना पूर करी? पहले जौन एक जनी है ना, एक सपना तू पूरा करा। अच्छा, चला, ढेर के यार, अब मूड खराब है, चला। अब माँ मूड सनकता, यहीं पड़ी रही है, हम इनका लिया नहीं जाब, चलते वीजा बनवा, भाग जाब दुबई अब हम हियाँ से, आउब ना 5-6 साल।